बतावा ला, दुकान तो खोल दीन आज सवेरे सवेरे, एको कस्टमर अबे तक आए ना आए। अइहैं जेका बार कटावे के होए, आउ बैठे रही। वो आवत हैं एक जने, आवे दे, आवे दे। आओ, बैठा, बैठा। बताओ भैया, बार काटी कि दाढ़ी सेट करी? दाढ़ी सेट करे के है, बारो काटे के है। दाढ़ी एक नंबर बैठाई, कई नंबर बैठाई? एक जीरो नंबर। कह दे। जीरो नहीं करा है। दाढ़ी बार सेट करा एक नंबर में। एक नंबर, पहले बार बैठा दी। हाँ, बार हमार काटा पहले। ए, इतना से बोतल ना लेके आओ तो। एकदम बकलोले ना हुआ का यार, ये चक्कर मार रहा है। भाई, ये असल बात दुकान में चलत ना है। हाँ। बोतल ही ना ले पाते, पानी हाथ ला छिचकारे पर टेंशन नहीं ले, बहुत नंबर एक बार काटब। काटा। इधर गया करा मुड़ गया। अरे तो तोड़ देबे का? तोरी ना देब, कटवावा, रुका रहा। क्यों रे? अरे कहीं किधर ये तो है? ऊपर वाली छोट कर दी। ज्यादा छोटा कर, घर निकल कर तक छोट कर दे, हैं? अच्छा, रच रच मार दी ना, निक लागे के चाहिए। हाँ, निक लागे के चाहिए, हाँ, तो बराते जाए के है। बराते जाए क्या है? हाँ। रुक जा, 5-6 दिन फांस हो जाएंगे, इस काट दे भाई तो हाथ। का हो ना ठाकुर, खाली ना है का बे? भैया खाली है ये। हाँ। बैठे काका। तेरी खटी हो लाग भुला गया, रुका लेके आते तुरंत बैठे। बैठे काका, बैठे, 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 खटिया बैठे, नहीं नंबर आए बस। जल्दी काटा, हमार लेट होत बा। एला सिसु हाथ में पकड़ा। देखा सही है? आई चूनी खड़ी हो जाता है। देखा। सही है। दढ़िया बनाई दी? दढ़िया राज ना तो दढ़िया बेकार कइ देबे हमार। क्यों रे? काहे भाई, एक नंबर का दी। ना दाढ़ी राज की ना। काका हमरे हिंद कटान चाहे पूछ ले काका से। कटा कटावत है? कटाए से नहीं किए तब तो आई इनके किए। अच्छा, ठीक है, ले सेट कर रखिए। सेट कर दी? हाँ। तेरी की। अरे यार, तू एकदम पगला ही है का तू? का भा? दाढ़ी बनावत है, मुंह धोवत है। मुंह ना धोवत है, दाढ़ी बनावत है, रुका यार। जल्दी सेट करा यार, बराते जाए का। तोरे मशीन उशीन ना है का? ये फॉर्मूला बनावत है। मशीन ना है। अरे यार, हम तोर की बारे में बताओ यार। जा, अपने पैसे होता है तो जो बरवा कटाया बस, जा। ले पकड़ा पैसे। हाँ। ये बुढ़वा से बात काटा तू। बोलो भाई। आओ, काका बैठा जल्दी। एला सिसवा पकड़ा। बताओ, बार काटे का, दाढ़ी बनाई है? बार सही है भाई, दढ़िया पाक के दढ़िया काट दे। छील दे के सेट कर दे। हाँ, हाँ, छील है, क्या है, कहाँ बुढ़ाई ना सेट करावला उधर। हाँ, इनका छील दे। बकलोल नहीं जरा। जरा। क्यों रे? बार, बार ना काट दे। बैठा काट दी, काट अरे भैया, बराते जाए का देखा था, जूतो तो सब पहने हैं। हम और जानते हैं बराते जाए का, बैठे रहा। अरे यार, टाइम ना आया, मैं ऐसे चला जाए, घर वाले कहें, "कहाँ इतना बड़ा बड़ा बाल रखा है, बराते जाता ना, सब ये स्वागत है, हम सब।" ये 5 मिनट टाइम दे, बस 5 मिनट। अरे भैया, काट देते, कहाँ घर है, यहीं यहाँ आराम से चला जाए, यहाँ हमका लेट होता है। का, का, बैठ जाते, अगर पर वो काट लियो डो के। मतलब हम पागल है, तू पागल है, हाँ? तू 1 घंटा बैठ के लाइन लगाई, दोनों जने बोले जी, बनौबे ठीक ना, आज बाद दुकाने दिखाई नहीं पड़ा, हाँ, हाँ जी ना, दुकान में जी ना, तू जिन बोला, हम तो उसी ना बात, तोहार दुकान है। भाई के बनवा दे, बहन के बारह तोहार काट दे। अरे यार भैया, बरतिया निकल गया है। बरतिया निकल गया है? हाँ। ससुरारी जाए के भाई, ठंडी में जानता है, लेट लपेट हो गया, ठंडी ठंडी लागी, बुढ़वा सुढ़वा इनका जाएंगे आराम से। ये सब दो चक्कस बराते जाएंगे, इनका जानता ही है ना, आजकल लौंडा लफाड़ी जाबे करते हैं, वही सब में जाने जनवा कुछ है नहीं। तो सही है। हाँ, पी खाए के जात जाइए, सब नशा हो जाए, इनके सब गाड़ी वाड़ी जानता है ना, ठंडी लागे ना गाड़ी। क्यों रे? लागे ना, इनका कहीं अपन कटाइए, हमार तू बनवा बाहर जिन करा, हम अगिया ही नंबर से काम करा करा तू, तो का दुकान चलावे का आगे हो। सही कहा था, हाँ। भाई ये बैठ जाएंगे, अरे गाड़ी भाई बना दे। अरे यार, चार चक्का जाए का निकल गया यार भैया। जितनी देरी बात करा, तब तक बनाई दे। बुरा सुना पावता है सर, बनवा लेता है। क्यों रे? हाँ, लाओ, हम तो बैठी ना। बनवा। काटा हो। आज के बाद तोहर दुकान दिखाई नहीं पड़बे, नहीं बनाया। ना, काका, भैया ना ये बनाई देता, बनाओ, बनाओ। हाँ जी, ना, जा, जा। यार, भाई, का करेगा, तू ही बतावा। बार हमार काट दे। बार काट दी? मारा कस्टमर हमार भगाए के है। ए, अरे राम हो। एक आदमी का जूरा उरा बाल है, नचन नहीं, ना का पकड़ा अपन। अरे भाई, आराम से कटता। आराम से करते, हड़बड़ा तू। बहुत नचन नहीं है। नचन नहीं काम करत का भैया तू? क्यों रे? आपका ना घुमाओ ना कटवाओ। ना कटवाओ भाई, दो जने आ रहे हैं। और छोट छोट करी बता भाई ये। नहीं, नहीं, बस। गर्दन नहीं नीचे कर तो। तेरे की। काट। अरे भाई, चोक दे, हाँ, चोक दे। हिलावा ता, काटा जी, हिलावा। काटा। हाँ, हिला जी, रखी ना, अपनी कटाइयो में धंस गया। देखा, सही है कि ऊपर वाला छोड़ के दे। ऊपर वाला सही है यार, ये छोल दे बस। छोल दी? हाँ। तेरी की। कौने कही थी ये? अरे, दोनों हो दिया, और कहाँ? तेरी बड़ी बड़ी बरवा का पकड़ा इसे। हाँ, पकड़े। अरे भाई, के साला छोलत है? क्यों रे? हमार औजार यार, तो यही ला छीली सबके। अरे भैया, हम ना छिलवाओ, फिर हम जाते घरे। घरे? हाँ, मशीन ना रखा का? मशीन ना, बाकी कमाए के आए हैं। एक से मतलब मुड़ी उड़ी सब हमार कट गया है। मुड़िए ना, टेंशन नहीं लो भैया, बहुत बढ़िया से काटा। नहीं रहा भैया, माफ कर दे भाई, का बतावा? दे दे 40 ठे। 40 ठे? हाँ भैया। पैसवा। यह बा। ई तो पर्ची। निकाला जल्दी से। क्या मिलेगा? ला 40 रुपये। जाते हैं हम। जा। ए भाई, ये का बा सिसवा भैया? दे दे भाई हमार। ला, दुइये जने आए, और का जने आए, तो काम हो गया था हमार। आ, मैं क्यों? भाई, एक काम करी भाई, भाई यार, बोनी ना, और का करी? बतावा ले साला, 1 घंटा बैठा रहा है, काटे नाय। नाय, उनकर गजोधर के बेटवा सार निपोर देहे से, नाही त आज कटाए होई, तिनका ससुर पैसा हम दे देता, बेर घुरबिनिया करे रहे नहीं। क्यों रे? बहुत गलत करे, अच्छा नाय करे हमारे साथ, 1 घंटा बैठा है बुढ़ापा आदमी के। चलते ही डगरी में बैठी त आज दुकान बंद के जाए लगी, इनका मिल गए गोड़ हाथ तोड़ डाल, इनका चाहे जवन हो जाए, बैठे त ही आवे। अब केहू अउतइ नाइ बाटे, का करी, शाम होए वाला है। एक काम करी, जाई घरे अपने। ए, तेरी माँ का। केस काका इहाँ बैठा है, लागत है उदास है, जो डढ़िया ना बने, रुको पूछी तो। केस काका बहुत उदास बैठा है। केस उदास बैठा है? जोन डढ़िया ना बने का? अरे तोहरे थिए जाए के हम 1.5 घंटा से बैठे रहे इसी तरह। हाँ, तू लड़के आए जो ओकर बार सेट करे के चक्कर में सोचा हमारे में 20 पावे, ओकरे में 50 पावे, जब दाढ़ी बार सेट करा ले, हमका उठाए दे है। ना है काका, ऐसन कौनो बात ना रहे ना। तू कह समय बराते जाई के हाय। हम तो कहे ससुरारी जाए के, हमको तोहरे चक्कर में ससुरारी ना आई। क्यों रे? काका बिहान सुबह के बनाई दे भाई। बिहान सुबह के बात छोड़ा तू। हाँ। बहुत तेज गुस्सा लगवाए है। काका रिसिया जिन, बिहान सुबेरे आ गया यार। रिसिया ना ये। तो? का बताई, ये इनका गुस्सा तो बहुत लगवाए हैं, काटिन नाय। इनका चलते चाप देब, गोड़ हाथ टूट जाए, बैठी हैं कुछ दिन ले। बहुत इनका मार लगा है, इनका भैया घमंड ससुर के दुकान चले लगा है। ओकरा तो बताई इनका। का काका सोचा था? का कहा था? का सोचा था? सोचत कुछ ना यही। तो? बुलावा जाता है का तू? क्यों? अरे राम रे! आज मारा, अरे! क्यों रे? आज मारा! अब का बाहर निकल रहा, बैठो आके। जा, बैठे आराम से। अरे राम रे! अरे, अरे! लागत है गोड़ो टूट के मार देहन। ई बुढ़ौना का आदमी का करे, हमें मारे लागत है, जो हम बैठा है रे ससुरारी ना आ जाए, काहे से हमार गलती है, ओकर बनाई दिन। अब जाए पड़ेगा। एकदम मूड हमार खराब हो गया है, ये कहाँ बराते ना जाए पाए। जात रहे बराते, गाड़ी बैठे वाले हैं, तब तक आएन। कहन जा घरे वाले बार कटाई आवा। क्यों रे? बारे में का भा है, हम ना जान पावत है, इतना छोट छोटा है। एकदम मूड हमार खराब बा आज। अब बार कहन जा कटाई आवा, गए उनके ना वो लगे, बकलोल है एकदम साला। ए भाई, ये बार काट दा। कहा तन बुढ़ऊ काट ले, तार काटत है। बुढ़वा साला हरामी रहे, उठते ना रहे। उठबो करेन, त बनाएन, फरुआ ला हमार खत छीलत रहेन। मूड तो इतना खराब है, बराते ना जाए पाए। नगो करे सर बुढ़वा करे। मिल जाते दोनों जने आज काट बहाए गई। नौवा है का लंगड़ात किया होता है? आवा दे, आवा दे, इनका तोड़ दे, आवा दे, आवा दे। का हो बकलोल नाई? का भैया? कहाँ जाता है? घर जाता है। घर जाता है? हाँ। कैसे लंगड़ाता है? ओ, तोरे चक्कर बुढ़ऊ डढ़िया ना बनाए ना। हाँ। मार दें, गोड़ वोड़ टूट गया। गोड़ वोड़ टूट गया? हाँ। एक टूटा है क्या? हाँ। सोचे थे कि हम तोड़ दे। ना भाई, ऐसे नहीं करा। अरे बराते हम ना जाए पाए काका, का बताइए अब तोका। हम घर में जाए पाए फिर। घर में जाए पाओगे? हाँ। वो सही ना है। ना, ऐसे करा। अरे, अरे, बात न कर, बराते तो चक्कर में सोचे जब नाचब सारे, सोचे थे जब हुआ नाचब एकदम वीआईपी। एक ही बरातो मिल रही सार, वो सार कैंसिल करवा दे। क्यों रे? हरामी, चलते उनका बुढ़ऊ देख, बुढ़ऊ का लग जाओ। अरे मोरे राम रे, जे मिलत आज के हिन मारत है हमें, करिया में टूट गया, मार दे। एक काम कर, जल्दी जल्दी भाग जाए, ना और मिल जाए, वो मारे लागे।